बन गएन बहिनी, हाँ। अरे कैसा महसूस होता है? अच्छा महसूस होता है, जैसे महसूस होए वैसे जाना सब कुछ अच्छा है। के का? अरे जनती नहीं अहा, ठीक ठाक अहा, काव कमी काढ़ी। जानत अहा कुछ कहे लायक नाई ना। जब बेटउआ हमार 10 बजे सोए के उठत है तो 8, 8:30 तक वो उठ जात ही। का चाह पानी? चाह पानी हमहिन बनाए लेत बहिनी, का बताई। अरे अब जब तक मम्मी जी जियत ही कहत ही तब तक का करे के हमें दुख काटे के है। हमार मम्मी जी अबहीं जवान ही, हमार भाग्य के बात ही। अरे नाही, खाना पानी अबहीं नई नवेली अहा, अबे चारिन महीना तो भय बा, तो अबे हमहिन बनाए देत ही। अबे उठिहैं थोड़ बहुत एहरी ओहरी रोटी वोटी सिया के दइहैं। कहत रही मम्मी जी हमका आटा गूंदे ना आवत, तो हम कहेन अबहीं तो हम गुनते ही, अब धीरे धीरे सीख लिहू, कौनो आफत ही ना आए बा। हाँ, हाँ, नाय सान पउती, नाय सान पउती बहिनी, एमा कहे वाली बात ही नाय ना। बिल्कुल आटा साने नाय आवत, सब्जी छौंके नाय आवत, वैसे खाना सारा बनाए लेती, लेकिन छौंके उंके अबे नाय आवत उनका। तो का बनाए लेती? अरे कहा थी हम सब बनाए लेती। अब जानती है आजकल के बिटियन के पतोहन का कुछ कहे लायक नाय ना, कुछ कहू तो जाना आपन भद्दगी करायु। नाही, अच्छी बने के चक्कर में नौकरानी न बन जावे, लेकिन एक बात यह है, अब्बे हम इनका कुछ कही, पहिले के जमाना में रहा, जब 4-6 महीना में दुलहिन जात आवत रही, तब घर के बात जात रही, तो आधी तीही याद रहत रही, आधी तीही भूल जात रही। तो ऊंच नीच गुस्सा, अब तो बहिनी जैसे मुँह से बोला, मोबाइल उठाई, वीडियो कॉल कइके आंसू तक का देखाई दी। तो एक बात बतावा कि हम अतना जल्दी कैसे बदनाम हो जाई कि फलानी के सास बड़ी खराब है। हाँ, वह बात। अब समझियो ना तू हमार कहे के मतलब कि एक एक बात के तो खबर नैहरे में देत ही। अब ओका हम कैसे उ कह सकी थी, आउते मान धरत छान बवंडर। अरे समझे कोई साल 6 महीना करबे, समझिए, समझिए, ना समझिए तो हम खुदे कह देब, हम अब ना कह पइबे। मम्मी जी, हमार चहिया ठंडी होइ गया है, तो कैसे पी? अच्छा रुका, अबहीं या तो अपना गरम कइला, या तो इंतजार करब, मौसी के फोन कटि जाए, तब हम खुदे गरमाए देबे। ठीक है, आप फोन पर बात कइके, ओकरे बाद गरम कइके हमरे कमरा में लाए दइहें, एनहू वाली लाए दइहें। मम्मी जो नाश्ता बनाए हुए, साथ में नाश्तो लाए दइहें। हे दुलहिन, सुना, हमार एक बात सुना, तब जा। हाँ मम्मी जी, बतावा। अरे दुलहिन, ई बात कहत रहन कि अब ई जींस वींस पहिरबू, एका भैया कहे पहिरे का या अपने मर्जी से पहिरत अहा? नाही, वह नाय कहे, हमार खुदे पसंद है। हम मायके में जींसे तो पहिरत रहेन है, तो अब कितना दिन तक हम सूट पहिरब हियाँ? साड़ी सूट हम ना पहिन पाइबे मम्मी, जौन इतनी महंगी महंगी साड़ी लाया है, एका सब केहू का दान दई दा। हमरे लिए ना महंगा महंगा जींस और टॉप लाई दा, हम ओका पहिरब। अच्छा ठीक है, कौनो बात ना, जा फिर तू जा, हम आवत ही गरमाए के लाए के नाश्ता। हाँ बहिनी, का नरक कैलेन? हाँ बहिनी, तो लागत है, बतावा इनका ई बनई के नाश्ता धई देहन, चाह बनई के धई देहन, अब ये गरमो कई के ना ले जा सकती। ये तो बिल्कुल ले मूड़े चढ़ जाती हैं। जींस टॉप पहिर के आए खड़ी यहाँ पूछे कि एक भैया कहिस जींस टॉप पहिरे का या अपने मर्जी से पहिरत अहा। तो कहा थी कि नाही, हम तो हुआँ जींसे टॉप पहिरत रहेन, साड़ी सूट दान कई दा। यह है इनके बात, यह है। हम कब तक नीक बनी रहबै, कब तक हजम करी? तो जाना बीपी के बीमारी होइ जाए। हाँ, हाँ, सही कहत अहा, हम बर्दाश्त ना कर पइबे। अब जनती नहीं है आजकल के, केतना आजकल के हम एडजस्ट कैली। भला हम दुनिया समझवा का जवन थुकी आए ही, अब लोग हम्मे न थुकिहैं। हाँ, वह तो अब दुनिया का हम कही आए ही, दुनिया वालन कही कहे तोहार पतोहिया यस यह, बस यह, तोहार साड़ी काहे पहिरत ना, सूट काहे पहिरत। अब हमार तो जींस टॉप में काल से चड्ढी फिराक में टहरे आए। हमरे तो समझ में ना आवत है हम का करी। इनसे नीक तो हमरे देवरनिये रही, ललका दखिनहा रही, वह सब कब्भो पलट के न तो जवाब दी, काम धाम सब किही, और ना ये अंट संट कपड़ा पहिरत गई। अब जानती है, जवन कुछ अपने जेठान के पतोह हतोह का कहे अही ना गाँव देश मा सुकलाइन काकी वाकी के, सब लौटि लौटि हमका कहिहैं, हमार त मरन मौती भय। सही कहती है, हम जब से बियाह भइन कै घर मा बाँधी अही, कहूँ आवे जाए ना पाए, सोची दुलहिन का कहूँ एकै जरूरत ना पड़े। और दुलहिन यहाँ वह ये बात का समझाइन कोशिश ना करते हैं, थोर मोर जिम्मेदारी ले हम फ्री होइ जाई। अब तो हमरे समझ मा ना आवत है हम का करी। आय? हाँ, भरी हँसिया न लीलत बनत न उगिलत, अब्बे कुछु बोली बहिनी, तो नैहरे तक का शिकायत कइ देइहैं, और ना बोली, तो नौकरानी बनी रह जाई। का करी, हमरे समझ ना, का कहती है बेटवा से कही? अरे बेटउआ से का कहबे, बेटउआ तो हमें शादी के पहिले न कहत रहा कि मम्मी देखा तू पढ़े लिखे ना है ना, पढ़ी लिखी आवत है, ओकरे हिसाब से तुहका रहे के परे। अब हम कैसे कहबे? नाही बहिनी, अब एतना हम कमवे न कर पाइबे, हम कबो देवराना जेठाना के राज में एतना करबे न भइन, तो हम पतोहू के राज में केतना कर लेब? आय? सही कहती है। हाँ बहिनी, वह भरी हँसिया न लीलत बनत है न उगिलत। चलो ठीक है, जाई भैया उठ गा है तो ओका चाय दूध कई के दई देई, नाश्ता वास्ता एनहू का दई दी बहिनी, गरमाई ना, तनी ढीठ यहाँ चली गई, पहुड़ गई फिर। इतनी जोर हमरे पितकोप लागत यह कि हम करी का। अब्बे हम इनका कही कि तू टहल कैला तो मुँह फुला लिहे, अब्बे कह दी ई ना पहिरा तो इनके मुँह फूल जाए, अब्बे कह दी कि यस हमरे हियाँ ना रहा जा तो मुँह फूल जाए, और ना कही तो ई तो गटई के दबाव भा हमार दम घुटत है। आपे सब बतावत जाए हम कैसे राखी पतोहू का। हमें तो भरी हँसिया न लीलत बनत है न उगिलत, हमरे सामने धर्म संकट पैदा होइगा। और वीडियो देखे के बाद रहता जरूर बतावत जाया, कमेंट में लाइक जरूर कइ देहा। वीडियो कैसा लगा? आजकल कुछ यह दशा सास लोगन के चलत है। अगर सास लोग उनका रास्ता बतावें तो बेकार ये हैं, और ना बतावें तो आपन दम घोटे, अपने सिद्धांत के खिलाफ जाएं। अब बतावें आप सब कैसे हम रही।